सबेरे सबेरे अगर आपन मुँह देख लो शीशा में, तो साला पूरा के पूरा दिन खराब होइ जात है। अरे, त फिर शीशा काहे देखत हो भइया? अरे, हमार कहे के मतलब है, शीशा ना देखा करो। अरे, ई हमार मोटकी बोलेस का? अरे नाही नाही, कोनो दूसर आवाज रहा होई। का बताई, उ मोटकी के लइके हमरे दिल में इतना ज्यादा दहशत फैल गवा है, बोलत नाही है तबो हमका लागत है कि हमार मोटकी बोलत है। सबेरे सबेरे अगर उनकर मुँह देख लियो तो पूरा के पूरा दिन खराब होइ जात है। कितनी बार तोहे कह चुकी बाटी कि सबेरे सबेरे तू शीशा ना देखा करो। अरे हो देखा हो, अरे ई त मोटकिए रही जौन बोली रही, हम त शक कइके छोड़ दिहे। अरे काहे हम आपन शकल ना देखी हो? अरे काहे, हमार शकल भैंसी के गोबर के नइया है का? अरे नाही, भैंसी के हौदा यस। अरे इतना भी ज्यादा अपमान ठीक नहीं है जानेमन, मैं तुम्हारे मांग का सिंदूर हूँ। अरे सिर्फ चुटकी भर सिंदूरे के कीमत तो हो तू। अरे चुटकी भर सिंदूर का कीमत तुम क्या जानो? जब से तोहार हम मांग चुटकी भर सिंदूर से भरे बाटी न, तब से तोहार हम फरमाइश पूरा करत करत भिखार होइ गएन। और तू कहत हो कि केवल हम चुटकी भर सिंदूरे भरे हैं। भगवान कसम खाए के कहत है हम, जैसे कच्चा पापड़ आँच देख के टेढ़ होइ जात है, वैसे हमका देख के तू। अरे हम त खाली टेढ़ ही होइत है, तोहें तो शहर में ढेर लोग देख के गिर जात होइहैं। अरे इतना हम टेंशन नाही लेत हैं। अरे हाथी चली बाजार, कुत्ते भोंके हजार। देश दुनिया जाए गिरे, जाए भहराए, ओसे हमें कोनो ले दे के नाही है। अगर ये गलती से हम तोहें हाथी कह देहे होइत, तो जान ले कि घरे में तू महाभारत मचाए देतू, महाभारत। अरे उ त हम उदाहरण के लिए कहेन है। तोहें त खाली हथिये भैंस नजर अउबे करिहैं, और का अइहैं? ला हम जात बाटे, होइया तोहरे जिए का छुट्टी। अरे कहाँ जात हो बतावा, इतना छोटी छोटी बात पे केउ जान दे जात है? अरे मरई नाही, चौराहे पे जात हैं हम। ला ई ला, रखे रहा। 2 रुपया? अरे बतावा, 2 रुपया हमका तू देत हो, का हम भिखारी ही का? अरे हम भिखारी समझ के नाही देत है तोहका। अरे कम से कम 2 रुपया जेबवा में अगर रखे रहबा तो हवा हवा चली तो उड़बा नाही। अरे माने इतना हल्का अही हो हम? अरे हाँ तब का। एक बात बताई हम, इंसान गहू और गंभीर अपने व्यवहार से होत है, शरीर से नाही। फिर बोली तू सुनाया हमका। अरे नाही महारानी, अरे सही बतिया तो हमरे मुँहना से निकली नहीं जात है। अरे हम तोहें सुनाइत नाही। अरे हाँ ठीक है, ठीक है, जाओ चले जाओ, लेकिन सौकेरे चला आया, देर नाही करे। जब आवे लगे चौराहे पर से तो चार ठे समोसा लेते आया हमें बिना। या देखा इनके, एक दू ठे नाही चार ठे। अरे हम बताई न, वैसे उ दिना हम समोसा लेत रहेन न चौराहे पे, लफड़ा होई गवा रहा। अरे एम्मा कैसे लफड़ा होई? अरे तोहें सिर्फ समोसा के दाम देख है और समोसा लेक है, तब का लफड़ा होई? अरे उ दिना हम चौराहे पे गएन, हम कहन कि चार ठे हमका समोसा दे दियो, त किशोरी हमसे पूछत हैं, खाए के है कि लई जाए के है? तब हम कहे खाए के है, उन हमसे कहत हैं चार ठे। हम कहे हाँ यार, तू पैक कर दियो। तब फिर हमसे पूछत हैं, अरे यार खाए के है कि लई जाए के है? हम कहे लई जाए के है यार। तब उन हमसे कहत हैं कि अबहीं के कहत रहा कि खाए के है, अबहीं के कहत बाटा कि लई जाए के है। हम कहे कि अरे भैया लई जाए के खाए के है हमका। तब उन हमसे कहत हैं कि एक ही बात बताओ हमका, देखो हमार खोपड़ी ज्यादा खराब ना करो। तब उनसे हम कहन कि खाए के है, लई जाए के है भैया। अब तोहरे खाए के है और लई जाए के है, ई बात सुन सुन के हमार खोपड़ी खराब होत है। अब इतना जानो तू, समोसा लिएबो तबे शाम के खाना पाइबो तू। और हाँ, एक बात और ख्याल किहे, जब आवे लगे चौराहे पर से 2 किलो टमाटर, 2 किलो आलू बढ़िया बढ़िया छाँट के लिआया, सड़ा किरान न लिआया। किस्मत के बात बताई हम झिनकू के अम्मा। तू ना बतौतू तो ठीक रहन भैया, तोहार बात सुनत सुनत हमार कान पाका होइ गए। अगर ई बात तू ना पूछबू तबो हम बताइब तोहें, काहे कि अगर ना बताइब त हमार पेट पिराए लागी। अच्छा ठीक है, ठीक है, बताई दियो। जब तक तू ना बतौबा तब तक हम कैसे बजाए रहबा और जाबो न करबा सामान लियावे, यही के मारे बताई दियो हमका। ऐसन बात है झिनकू के अम्मा, जौन सड़ा सड़ा आलू हम सब दुकानदार के दुकान पे छाँट देइत है, वही सड़ा सड़ा आलू समोसा वाले खरीद के समोसा में सारे डाल देत हैं। एका सब कहत हैं कि जौन किस्मत में लिखा है, केहू काट न पाए। अरे छी, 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 तब्बे तो मीठ मीठ लगबे करत है अलुइया। चलो भैया, कम से कम छुट्टी मिला और 40 रुपया बचा। अच्छा, एक काम करो, कम से कम समोसा जब न लियो बा, तो 50 रुपया के फुलकी लेते आया तू। अरे फुलकी, फुलकी के बात हमसे पूछो, जौन तू लोग अखिया मून मून फुलकिया खात जात हो ना, ओकर पानी बनावत अगर देख लेबू, जान लिहा कि फुलकी खाए तू छोड़ देबू। अरे यही जान ले, फुलकी के पानी जब बनावत है ना, अरे हम तो रहित है, हमारे एक दोस्त यार हवे, उ फुलकी के दुकान खोले है, ओकरे हम साथ बराबर उठित बैठित है, हम जानित है एकर हाल। जान लिहू कि जब पनिया बनावत है फुलकी के ना, हथवा अइसन मिजान मीजत है ओमन, पूरा के पूरा हाथे के मैल वही में घोर देत है, और पसीना, पसीनवा तो टप टप वही पनिया में चुअत है। जान लियो यही के मारे नमक के मात्रा तनिक कम कर देत है, जानत है कि पसीनवा गिरी वैसे ही तनिक नमक टाइप के आई, यही के मारे नमकवो कम डालत है। अरे सही में, सही में हो झिनकू के बप्पा? अरे हाँ, तब का हो झिनकू के अम्मा, अरे तोहसे हम झूठ नाही बोलब हो। अरे जान ले कि फुलकी वाला ने फुलकी बनावे बिना अटवा जब गूथत है, अरे उ गुथान गूथत है ना, हम का बताई, हाथे से नाही गूथत है उ। अरे तब फिर मशीनी से गूथत होइहैं, और का? अरे नाही यार, अरे तू का जानबू? अरे 11 नंबर मशीन से गूथत है। 11 नंबर मशीन? अरे ई मशीन तो हम कब्भौ नाही देखे हैं। अरे ई हमार पैरवा देखत हो ना, यही 11 नंबर मशीन है, यही से चल के गूथत है। अरे मोरे मैया, अरे लतवा से गूथत है हो। अरे लेकिन कुछ भी होए, बहुत नीक लागत है। अरे यही के मारी नीक अउबे करत है झिनकू की अम्मा, माने इतना कुल मटेरियल ओमन पड़ा रहे तो नीक नाही आए। अब तक कुछ भी हो जाए, लेकिन हम फुलकी ना खाबे। और समोसा? अरे समोसा के ओरी तो हम ताकब नाही, खाए के तो बहुत दूर के बात है। अरे तू जाओ, हमरे खातिर कुछो नाही लाओ, मार्केट में खाए के लिए कुछो हबे नाही किहे। देखो भैया, एका कहत है दिमाग। अबे तनी सा हम कह देहे होइत कि हम ना लाइब, तो मार झगड़ा कतल लाठी कुल के कुल उठ जात। अब ऐसन बहाना हम मार दिहे कि बचू गए और पैसो मार दिहे इनकर। अब ऐसे पे एनहू खुश और हमहू खुश।